चलते हमका मारे आए है जा कटाऊ? आय, बूढ़ा के साथे तोहारी जिंदगी पार होई कि हमरे साथे पार होई? माफ कर दे हमका कलुआ के महतारी, तोहरे साथे जिंदगी पार होई। अब बोल के एक शब्द अब देखाया, बूढ़ा के बदौलत मारे हाथ उठाए चले त हमसे नीक ना होई, समझ लिहा। नहीं, नहीं, अब हम बिल्कुल ना मारब, ना कुछ ना कहबई कुछ। काय करत जाती छोटकी मंझली, शरम नहीं आवत है? अपने अपने मनसवन का मारी रही। वाह, आइ गई, आइ गई वकालत करे बड़की जिज्जी, आइ गई। यही तो मोटका ना समझाए बुझाए के पट्टी पढ़ाए के कान भर के हमरे हमरे मनसवन का दूनन का, छोटकी के मनसवन का, मंझली के मनसवा का भेजिन न है। सबसे मेन मुखिया ती घर मा यही ने पट्टी पढ़ावे वाली, कान भरे वाली। बता, बड़की जिज्जी कहिनी है? हाँ, बड़की भौजी कहिस रहे कि खाना नहीं पूछिन त हम तउआ में चले अन्न मारे, अम्मा का खाना नहीं पूछे रहा जौन। हमका पता रही कि तुम्हारी अम्मा तुम्हारे तक का खबर न पहुँचइहैं, वही के पहिले न बड़की जिज्जी पहुँचाए दिया है। ई तो हमेशा हमसे जलती नहीं है। ए नाही भाई छोटकी मंझली, ऐसा कुछ बात नहीं ने, लेकिन गुस्सा आई तो हम देवरवन का बोलाए के कहि दीना है। लेकिन हियाँ तो उल्टे हुए लाग है, हम तो सोचे ना दुइ दुइ झापड़ लगइहैं तो तई सुध पर जइहै तुम पंचे। मने बात तो वहाँ बे बड़की जिज्जी, दुइ दुइ झापड़ लगवावे भेजे रहे ना, अब लई लिया प्रसाद तुम। अरे जेठानी आई, जेठानी देवरानी के कही होई कि होई है। भागे ले बड़की पतोहिया, भागे ले, नहीं तो तोहूँ कहिया कहूँ मारी वारी ना दिए। जौन नीक नीक बना बनावा खाई तो वह ना मिली। अरे हमारे बेटवा तो इतना डेराई गए, बताओ, दुइ दुइ झापड़ मारी नहीं पाइनी। अच्छा तो अब तुम सब जने लई लियो। सासू अम्मा भागा तुम। कहाँ का जातू, रहि जाओ। अरे डार्लिंग, हमारे ऊपर से अब हटी तो जाओ, उठाई तो दियो। अरे मोरी मैया, हरे राम हो राम, बिना मतलब कहीं इनके बीच में बोले कौनो जरूरत नहीं रही। मारे गुस्सा के देवर बबुआ से बोल दीना, आ देवर बबुआ अपना का अपना मार खाए।